हाथ छोड़ दे, छोड़ा पहले। हाथ छोड़ा पहले। नहीं तो मार देब ना। वाह, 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 वाह। बे चक्रा, ऐसे ना जाए दे। कहीं कहे कि एकर लड़के ना होइहैं। कहीं ना कराए तो हम कहें। हम का? कहीं लड़के कहीं। अरे कहीं कहे कि एकर ना होई। ए, देखा हो, ये सबे झूठ कैसे बदला है? बात ना रहा। हाँ? भैया, अब तू जा, जा, भाग ऐसे। कहाँ गया हो, कहाँ? जा तू। का जानी कहाँ चला गए, नौतन कह जाई कपड़वा उपड़वा ले आ ली, तब हम का पहिनी। तो पहले तो हुआँ जाइन के ना आने अब, और ओनहु गएन जब से ना फोन किहन ना उबे भएन। जब आपन कपड़ा उपड़ा सब सामान वामान उहीं रख दे, पहले बात पहिने ओढ़े के। कहाँ चला गए भैया? अरे बुआ, कहाँ चला गए? का गा रहे ना? कहाँ गए रहे हैं? अरे नहीं, उनके साथ। कहत ही? हाँ। हम तैयार रही, हम कहे जानत हो जाइत कपड़ो उपड़ो ले आइ ली हुआँ से, घर से। हुआँ जिन जा अकेला है। अब उनका सबके बात व्यवहार इस तरह है, पता लाग का करबू अकेले। हम कहत ही कपड़वा हियाँ का करे, बिना फालतू पैसा खर्चा करे, कपड़वा हुआँ सब रखे बा, अब हमका हुआँ जाउक ना है ना, पहली बात तो। अरे, उ सब ठीक है, अकेल जाब उचित ना तो है चला ना। तू साथे। हम कहते हियहू खरीदब, हुआँ उतना रखे ही पेटी भर के, का मतलब बात है? हाँ, है तो ठीक है, ओका हम ना वैसे हम अपन सामानो सब वहीं रखे। हाँ, अकेल जौन कहत यहाँ जाए। नहीं, चला मेरे सथवा तू ना। बाबा, लेकिन वही शाम तक आई जेन तो का होए? अरे तो भाई हम लौट जाउब, का हुआँ रहब थोड़ो, बस सब कपड़ा लत्ता लेब, 1-2 घंटा में लौट जाउब हम। हुआँ हमका रहे के ना है। चला। अब ओनहु जानत तोरे फूफो गएन देखे है, तब से अउबो ना भए। अरे सब जे घरे वाले कहाँ मानिहैं हम सबके। चला लेकिन ले आइली। चला फिर। हाँ, हियाँ खरीदबे मतलब है क्या? का करी, कहाँ जाई, का करी? समझ में ना आवत है। कहाँ, का वाला समझ में आवत है? कुछ नहीं। कहाँ रहे है? कतो रही, का मतलब है? कहे के रहा ना मतलब। आलू के खेत बनवा के तिल्ली काटे के है, सतपरा बा धान सींचे के, खाबे रहबे कि ना रहबे? तोहरे मेहररुआ के समझ चढ़ी बे। और तो सोचता कि हमरे भाई भाई हुआँ, हमरे माई यहाँ, ई ना न सोचता, सिर्फ वही समझ चढ़ी बे। इतना सनकी रहे तो लोग धर ले लेते, का करे, कमाई ना जाते, करते दवाई। इतना मेहरी की समझ चढ़ी बा। आपन आलू बोवा, धान सींचा, तिली काटा, गेहूं बोवा, जौन मन कहता तौन करा, हमसे मतलब ना। तोसे मतलब ना है, तो जैसे मेहरारू गई बा, वही के लगे तुहूँ जा पड़ा रहा। हमरे घरे बिरोग करके जी रहा, खाबे ना, उपवास करबे, करबे ना, तो हमसे देख न जाए। हाँ, हमसे देख न जाए। अनाज जवन कही तवन करा। अब हाथ जोड़त ही, जौन कहबू ओकर ना करब, बस। हाँ। हाँ। अबे का वो हाथ जोड़त है? हाँ, तो अबे दिनन जोड़बे। हाँ, तो जवन कहू, उतना हम कीन है, ओकर नतीजा हम देख लीन है। का देखे? समझ गऊ? का देखे? बस, देख लीन है। हाँ। हाँ, जा। तोहरे यह नेत रही है कि जितना हम कही, उतना बिलवावत चले जाए। यही हमरे पूत हाउ नाय। अकेले जौन है खेते में हम करत करत मर जात ही, लेकिन हमरे बड़के भैया हैं, उनका तो पता ही नहीं लागत क्या है, पता नहीं कहाँ कहाँ चला गया है। का भैया, कहाँ घूमत है यार, पहले ही बतावा। हैं? तोका कुछ समझ में आवत है? खेती बाड़ी काम हम अकेल करत ही। अब फालतू में एक चीज तोका बतात ही, परेशान ना हो भौजी के पीछे, न लड़कियां हो न बच्चा हो, फालतू तू परेशान है। फालतू ना बोले आप, समझ गया कि ना? अब तोका फालतू लगबे करे, कौनो चीज तोका हम बोलब तो फालतू लगबे करे। समझ गया? का समझिए? हम देख लीन सब का। का देख ले हा? पूरे घरा भरे के देख लीन कि कितना अच्छा हो, कितना जौन ते हमरे बरे नीक करता हा खूब। मतलब हम सब खराब है हो? खराब का मतलब का बा, हैं? नहीं, नहीं, ठीक है, कौनो बात नहीं ना। खेती बाड़ी आपन देखा करा, हमसे मतलब ना है ना अब। खाबे ना, घर में खाबे ना। कई दिन खाए यही? अबहीं ना खाए यहाँ, आज 2-4 दिन से ना खाता है, लेकिन एकरे बाद तो खाबे कि ना खाबे, हाँ। कि रहबे ना करबे? हम जब करब तो खाब, समझ गया कि ना? अब कहाँ जाता है? हम कतो जाई यार, तोसी सब इसका मतलब है? ओहो। ओहो, समझ गए। मारा समझ गए। हमार एकदम से बर्बाद कइ देहा। अबे तू हमका आए हा कहानी बतावे। नहीं, नहीं, का बर्बाद करे, ई बताओ। का बर्बाद का बर्बाद करे, ई बतावा? का ना बर्बाद के हा? हमका लागत है ठीक ठाक तो कहाँ बर्बाद तक कह दी हो, बर्बाद तो हम सबे होइत, एक एक दाना के मोहताज होइ जाइत, जमीन अगर बिकी होत तो। हम कहत है बिकत या ना बिकत, लेकिन इतना तो कह सकत रहा कि अगर बीमारी निकरी तब वो कहता कि हाँ, इतना कह सकत है, भैया चिंता जिन करा, जौन कुछ होए, जितना मेहनत कई के, मजूरी कई के या कतौ से लय दई के दवाई करावा जाए, तब तो सबके हमरे दिमागवा में गोबर घोर देहा है, भर देहा कि जौन ते बीमार हुई हैं, रुपयो चली जाए, बचबो न करिहैं, बेमरही रही, हेर रही, टेर रही, ढेर ढेर कहा। एक चीज और बताते भैया। हाँ। जौन होए के है, उ होए के रहे, एका मान के चले। का होए के रहे? हाँ। का होए के रहे? जौन होए के है, उ होए के रहे, और जौन नाही होए के है, उ ना होए का मान के चले। हाँ, और रही बात, आ घरे में बाटे, तो करावे के पड़े, सीधी बात यह है। और नहीं तो काम करा, तू चला जा घर दुआर छोड़ के। अच्छा। और का? जब रहबे ना, खाबे ना, तो का मतलब? मतलब, बड़ी जल्दी एकदम बदल गया। अबे तक आवे, एक हफ्ता के पहले जौन ते भैया जहाँ कह दे, हुआँ खड़ा हो जात रहा। आज जौन आटे, मतलब, एकदम गजब। हम तो कही थे कि गिरगिट रंग बदलत रहे, लेकिन तू भाई है, तू हमारे, हैं? अरे, हेमन कौन संदेह है, बतावा? कौन संदेह है, पहले ही बतावा। हमको तो ना लागत है। तू अपने मन कब करे लागा? पहले हमरे कहे चलत रहा, तू अब तोरे दिमाग में पता नहीं के पूरे ही गांव में कहाँ जात है, केकरे लगे बैठत है? कतो जाई हम, केहू के लगे बैठी। केहू के फालतू दिमाग उमाग गिन ले भैया, ना पछतावे का तोका हम बता दही। हम खूब देख लीन, तोहरे सब एक दिमाग से चल के देख लीन, न हम कबो दर कीन, न दवाई कीन, न लड़किया बच्चा के पीछे कि हाँ, लड़का कमी है, कौनो ना, नहीं, होए खोए बदा होए होइहैं, जब देखा तब बदा होए होइहैं। जा यार तू, जा, देख लीन हम सब कह। अबे हाल ये है। कहाँ जात हैं? हम समझ गए पूरी बात इनके। रुका, चलत ही माई इनका बताई थे। ये जौन यही गाँव जौन अटे घूम घूम के ना, इनका एक काज इन्हीं के करके बैठत हैं। इनके दिमाग में मनगढ़ंत कहानियाँ भर भर के, भर भर के इनका डिस्टर्ब करे हैं। रुका, चली बताई हम। ये ना बोलता है, चढ़ावा भूत इनके बोलता है। पहले इस तरह ना रहे रहे। रुका, चल माई बताई। जय जने हाँ सबके तावा है। दिमाग खराब हो गया, रुका था, हाथ माने आज कह के रोज से। अकेल करत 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 ना है। या, कुछ मौजा। हाँ, दिमाग हो गया है खराब हो। अकेल करत करत मर जाता ही। का भा? का नहीं भा? हाँ, हैं? हाँ। तो घूमत है जौना बड़के भाई के जौना अकेला हम खेते में जौना इतना काम करता ही, आ खाए गोए, हाँ। तो उनके मेहरुओ खाए, अपनो खाए, हम अकेले तो ना कह पाओ, सीधी बात यह है। कहाँ गएन? कहाँ गएन? हिम तो गएन। मिला रहेन? हाँ, मिला रहेन, रस्तवा में पूछे हमके कस कहाँ? हाँ। हाँ, कहन, अब चिरई उड़ गया है। और अच्छा। कहा था, बहुत तू हमका सबको पढ़ाया पाठ, अब तोहरे कहे में ना चलबे, अब अपने कहे में चलबे। तो एक बात बताई, ओनही की नाई तुहूँ जिन होइ जा, जय जने तय जने हमका रुआब देखावा। करा खा, अब इनका न खाना देब, न इनका हिस्सा कूड़ा देब। ए जा जे मेहरारू के नशा महा तुही लेन। और एक चीज। चलो हम लिख देब, अब हम इनका देब ना। त्या चाहे जिंदा, लेकिन तोका हम बताते, एक के ओखियाँ बैठत हैं, आ के वह इनका सिखावत। सिखाए, हैं? सिखाए इनके पेट भरे। नाही तो करे पहले जौन कहत रहे हम, उहे करत रहे हैं। हाँ, हैं? पूछे, हाँ, भाई हम का करी, कहाँ जाई, का करे के बा? हम कहे हाँ, तू सबे हरदम चिल्लाते रहत है। अरे, घंटा पहर चुप रहवा करा। का चुप रही, हैं? का चुप रही? अकेल करत करत मर जात ही। हाँ, बना बनाओ आवत है, खा के निकल लेता है, गाँव घूमत है, हैं? हमरे बस के ना है ना। ढंग से कहाँ खात हाँ? अब उनकर हिस्सा बनउबे जिन की हूँ। ना बनउबे हाँ। हिस्सा। का जनी मेहररुआ कुछ करा दे है, का माई हमका लागत है। अरे, वो मोटकी में बड़ा गुण बा। ओही में अरे माई, हम ई कहत ही, जब उनके लड़का बच्चा होबे, लेकिन का करे परेशान है, हमरे ना अरे, ओकरे चाहे लड़का होए, आ जिन होए, उ कलाबाज बा भैया, वही कला में ये बुतान है, जान गया, मेहरारू के कला जानत ना है। एकदम मात गया हम नहीं पीछे, दीवाना हो गया है एकदम। मात गया गा है, हम कहते अगर घरे में रहिए, सीधी बात यह है, हर काम में हाथ बटावे पड़े, ना सीधी बात क्या है, ये चला जाए। न माई चिन्हत हा, न भाई चिन्हत हा, न काम चिन्हत हा, न घर चिन्हत हा। का करी है ये? जान। अकेल हमसे काम अब होए न तो कथो को बताते, चाहे तू सब करा, चाहे जिन करो, हमहू न करे, जा, बस। छोड़ दा, तू जिन करा। हाँ, हो गया। छोड़ दे, तुहू जिन करा, तुहू जिन खा। जैसे वो बहन तू भा, वैसे तू हो जा, हमार होए या ना होई। जा। तो कौन गोड़ा की आए कि चिल्लाता है यहाँ तू? चार कौन गोड़ के आए ही, ठीक है? वैसे मूड खराब कर देती हरदम। हाँ। तू आज कान जो कच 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 करे रहा था संझा सबेरे। तो हम कहते अगर घर में रहिहैं, सामने देखइहैं, तो हम कहब, चाहे अच्छा लागे, चाहे खराब लागे। तोहार कतौन लागत यह है, हमार कतौन लागत यह है, केहू को समझत हाँ? जब काहे के परेशान हा? जब लागत नाहीं ना, तो तू काहे सबके परेशान हा? उनका दोनों परानी के मरा समझ लिया, समझा? कैसे समझ ली? कैसे समझ ली? आवत जात हैं, मरा होते तो हियाँ रहते हैं, बताओ तू जौन। तू फालतू जिन बोला करा, जानता है कि नहीं? उनका दिमाग काम नहीं करता। हमका तो लागत है वो गांजा दारू पिए लागे। अरे तू और बनाई देत यहाँ। का बनाई देत यहाँ? वैसे तो अंहार रहत ही जब आवत ही। एतरा तो घर दुआर अब न चल पाए, सीधी बात यह है माई। हाँ। अब कि तो तू बोला। अरे कितना बोली रे? बोले के मतलब तू उनका समझावा, और नहीं तो कल के, सुना, कल के यह होए। हम तो कहत ही माई एक काम कर। इनका घर से बेदखल कर दे, हम तो कहत ही। वो तो हमहू कहत ही। आ नहीं जानती है, जौन जमीन जायदाद ना, एक हिस्सा पाई गई न, इनका निकाल दे, हम तो कहत ही घरन से। हम बेदखल कर देबे इनका। हाँ। तू चाहे जौन कर देबे। वो ना भाई महतारी चीन्हत हाँ, ना भाई चीन्हत हाँ, ना भैया चीन्हत हाँ, वो केहू ना चीन्हत, खाली मेहरारू चीन्हत हाँ बस। हम तो ई कहत ही माई, जौन कहत ही। तो तू शांति रहा, तू तो शांति रहा। जितनी जमीन है, हाँ। हमरे और इनके नाम कर दे। चलो ठीक है, चलो तब इनके कल्ला आए। अगर तू हमरे नाम कर देती है, हाँ। ते हमसे फूटी कौड़ी न पइहे का, मान के चला। चलो ठीक है, लेकिन अल्ला जिन, चिचिया जिन, तू शांत से करा खा। अबहीं तो का एक बैग का होगी जौन आज तड़पे लागे है। तड़पे का लागे? आवत रहे रस्तों में जात रहे, उनके कहा भैया कहाँ रहा? हम कहे चलते खेतों में कमो करा ले, कहे हैं? खाई इतना तो काम कराउबे, बतावत यह तू। अब ठीक खाइए, है। अब खाइए गत के। हाँ। तो का बताई सब भैया भौजी के जिन हेरा, का करे बोलबे करत है उनसे। अरे पहले बोलत रहे, सुन लेत रहे ने, अब तो पट से जवाब दे देत हैं। हाँ, तो अब जिन बोला करा उनसे। हाँ। चला खा नहीं, ऐसे भूख लाग रहे, कलकलाते रहबे। चला, निकाला जा, खाई। जा खा ले। नहाबो न करब। जा। अब जैसे वो कठोर भा हाँ, वैसे हमहू कठोर होबे। चला देखा का कहत ही बूढ़ा। का कहिए चाही, जौन कहाँ कुछ कराइन करा है, अपन कुछ ना बोलबे न करब, सामान आपन लइ लेब, चली जाउब, बस बातें खतम बा। बुआ हो, एक चीज हम सोचत ही। बतावा। हम तो कहत ही न हो, पहले तू चला, हाँ। देखा है का अकेल देखे के बाद कुछ अलग इनके सबको रहे, हम थोड़ी देर में आई। चला, हाँ, ये पता चल जाए, देखा के हाँ, कि इनके मन में का बा है। हाँ। चला, ठीक है। हाँ, वहीं हम रुक जाब, तू पहले चली जाओ। सही रहे, चल। रोडो इनके की सही ना। रोड का देखत है, जौन रास्ता बा की। कहत ही? हाँ? तू जा, हम यहीं, यही जैसे तनिको चिल्ल गुहार होए त होइए। हम हाँ, तुरंत तो चल, गाय देखे के बाद तो चिल्लावे करी। ठीक है फिर। जा, अब बताओ जी। ठीक है, जाते सब सामान वामान लेके, हाँ। अगर ना कुछ बोली ना, सब सामान लेके आओ, मिले। हाँ, चला, हम आ जाब घर। आ जाए, ठीक है। हाँ। जाई सामान लाई दी, ओकर बाद लौट जा खुदे। ए, कहाँ जात है? लौट हम। का बा? कहाँ जात है? कहाँ जात है? कहाँ है सामान ले आऊ? कहाँ जात है? के सामान? के सामान? कपड़ा लत्ता अपन। कहाँ से कपड़ा लत्ता लेके आए रहे? कहाँ से कपड़ा जो रखे है ठैया? काहे के रखे रहू? लेके गऊ, आए है दोहराए। रात रखब कहाँ हम कहत ही? दोहराए के ले आए है। हमरे घर दो साड़ी लेके गए रहे, दो साड़ी में कितना दिन पहिनब? अरे, कौ दिन जिन पहिरा, जहाँ गए हो, साड़ी न देंगे, हमरे घर के सामान एक न जाए, जिन हमारे डेहरी डाकू। जौन हमरे नैहरे के साड़ी है, जौन अपन खुद से खरीदे, ओकर लइके जाब, करबू का तू, हम कहत हई। कमा के लिया रहुआ, नैहरे से तू सब चीज नाही, तू ही पहिनावत जाओ, जब से दे दिया, बियाह में एक हाँ। हम बियाह में एक दे रहे, हम अपन सामान रखे रही। हम कुछ ना जानी, हम कुछ ना जानी, तोरे नंगिनी के मोहे, तोरे छछा काल के मोहे ना लागब, हमार डेहरी जी जाओ। जब बनवाए हो तो जा। अब हम नंगिन लागत है, बस अगर सेवा पानी करे तो नीक रहे हैं, अब ना करत ही ना, बीमार हो गए तो नंगिन हो गए। सब खटिया लाग रहे हैं, का लेबू अब? जवन तो हमार धन रहा, तवन तो अपनिया लिहू। हमसे हमार बेटवा छोड़ लिहू। अब का ले आया? हम कहा कि पेटवा छोड़ ली, हम कहत ही। छोड़ लियो। सिखाओ पढ़ाओ अपने कबुइया भी। हम सिखाए पढ़ाए। अब का करे आया हा तू, आए? आए अपन सामान ले और का करे बिना कौन सामान? कैसे सामान आए? कौन सामान जौन पहिने जात और कौन सामान? धोती कपड़ा। हमरे भैया के तो कह दू एकदम बर्बाद तू, आए? तोरे भैया का बर्बाद कर दिहिन? मारू एकदम सिखा दू उनका, होए का गा, हम कहते हैं ठीक से रहत है ना, उगत है। चाहे जौन तुहिन तीन जने सिखावा, समझ गए? तोरे भैया हम कुछ ना सिखाए ही। हियाँ तो आप दाल गलाई ना गले, और घरे में रही बात जाएगी ना, घरे में जाए पाऊ अब तू। काहे के ना जाए पाऊ? अपन सामानवा लेके जाब नहीं, गौनो चार मनई बटोरब। जा, बटोरी ले पहले। जा बटोर ले। बटोर ले, तबे तोको अंदर जाए देबे। जा बटोर, का करबे तू? मददगिरी में आया है का? का करे आया है, ये पहले ही बताओ। जौन बोलत या, हमहिन के बोले, भतीजे के हमरे बोले वाली ना हो तू। चला आओ, भतीज तोहर आया है, हमका धमकी दे। नहीं, तू धमकी देबू। हाँ? ये कैसे, ये सब आई गई? का इन्हीं तो का देखा जाए? मदद लेके आए। एक समय रान की घर में जा। बूढ़ा होश में रहो, बस वाली बात है। हम जाए ना, हाथ के हम कहते हैं, हाथ छोड़ दे। हाथ छोड़ो पहले। नहीं तो मार देब ना। वाह, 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 कथा बरे। सामान ना दे। मारी हैं सब। हाँ, का आवाज ले रहे? खेल देख के का करे हो, हम कहती भैया, ये बताओ, हैं? आए यहाँ बड़काऊ गहना। का उनके ये कुछ ना का आए? अब का रही है? का है? सब बा। तोर हम नाय तो हमार तोर नाय। सब बा। हम कहत हई हम कहत हई, हम कहत हई सब बा। सुन पहले। अबे तक हम बहुत सुन लीन तोहार सबे कई। एक बात सुन जा। बस। सीधे ना देबू ना, टेढ़े देबू, पुलिस बुलवा के नहीं पैसा देबू। तोहका जौन जौन तोहार सामान है, जा लेके आवा, लेके तो खबरदार। रोक ना सकत। बस। खड़ा रहा चुम्मा। गहना गुरिया ले चक्कर में है। हम जौन कहत ही लाग दिखा दिए तोहार जौन जौन ले होई। ये धोती के बहाना है और ये गहना गुरिया। बस। भौजी ठीक ना कर, क्या घर में जाए कि तोका बता देते हैं। एक बात बताई। हाँ, बतावा, जौन बतावा सब सही है। अब बहिन तो तू हकड़त हा। हाँ। लेकिन तू एक दिन ना मूड़े हाथ धइ के रोवा, हाँ। ना तोहका हम दखल कइ दीन। अच्छा। तो कहा कि का कहत रहू, हम माता कुमाता ना होती, पूत का पूत होती, अच्छा। लेकिन हम अब माता से कुमाता हो। देख लीन खूब, हाँ। सब देख ले, बड़ा मनसेधु रहा, कमाते दवाई करौते तोहर हाथ पकड़ ले। हाँ। तू हमार बियाह बेच के नहीं तो दवाई बझनी ठठनी के कराउबे। हाँ, तो बाझनी ठठनी हो तो लइके जा, बाझनी ठठनी हो। चाहे जैसे हो। हाँ, ये नहीं, तो लइके जा। बुलाएन बाटे, अबे तक बहुत नीक रही, सब तक नीक रही। बहुत नीक रही, हलोर के लेती रही है, सब कमैया। खूब, खूब कमैया, सब तू सब रखा। अरे पता नहीं कहाँ तू यार, भैया यार, तू तेरे कहे में चलता, एक दिन तू रोबिया, आज कह देता ही। अब तोहरे कहे में ना चलता ही, बस ये ना। हम जिन चला, जिन चला, जा। आज के पढ़ाई में चलता है। बैग चेक कर। तो अपने मन का बैग चेक कर पहले। बैग चेक करा। बैग चेक करा। ऐसे ना जाए दे। देख, एमन गहना गिरी ना भर देख ले, देख ले। तोरी सब एक ना है, तरह ना है। हाँ। एमे उहे पुरान धुरान जौन पोतना लगावे लाए, पोछा मारे लाए है। हाँ, भैया, मैं दे, भाग। ना छोड़े यहाँ, सब बटोर ले। बतावत क्या ना? एकदम दलिद्रपना आटा ई सब। तू कौन बहुत रहीदार घर के बिटिया हुआ यहाँ? जाए दे, बस करा भौजी। एको शब्द बोलू जी। बहुत, बहुत रहीस के रहू, लेकिन बहुत नाच नचाई दिहू। बावन कला देखाऊ, बावन कला देखाऊ। हाँ, बावन कला देखाऊ। हाँ, इधर सहुरवा बझिनिया का सहुरवा नीक है। एक काम करा। माई बझिनिया, बझिनिया जिन करा, समझ गयो कि नाहीं? कहत कहीं कहे कि एकर लड़के ना होइए। तहीं नाव धराए त हम कही। हम का कही? तहीं लड़का कही। तहीं कहे के करे ना हो। ए, देखा हो, ये सबे झूठ कैसे बदलत है? पहले कहत ना रहा। हाँ? पहले कहत ना रहा। हम कह दा दवाई के बरे, तू सबे कहा अपनो हो, इहाँ जौन हो, कोई। हाँ, एक काम सुना, भैया, अब निकला। तू जा। जा, भाग ऐसे। जा। कहाँ भाग गया ऐसे। वो कहाँ? जा। जा तू। जा भाग। जा, जा। वैसे है के हम। अरे यार। गजब करे रे। माई, का भाई होता है? भैया सारी गुरचियाई। ए रही अगर ना बोला होते ना, ते ए, बताओ, लियाऊ का रही भौजी? अरे राम। भौजी जिन तो दुश्मन आया। चला, चला घरे, इन्हन के चक्कर में पड़े ना, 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 तो नीच। चला घरे। एह तरह कै दिन चले माई? का चले? हैं? अब इनका हम मूड़े हाथ धइ के न रोवाई, तब कहीं। बतावा। हमका चाहे दुनिया, अब दुनिया हमका चाहे जवन कहे, लेकिन अब हम करब अपने मन। आवे ना दे, क्या कुल मिला के हियाँ ए घरे इनका बड़के भैया के मानी चला आवे तो माई इनका तुरंत फेर द्या। जहाँ जहाँ इनके मेहरारू हाँ हुई रहे। हैं? अपने कहेस कि माई, एकरे लड़का बच्चा ना होइहैं, एकरा तनी द, अब अपने बदल जात बा। अरे। कहीं कहे तो हम जाने, और हमका का पता? उहे खेत बेचे के कहत रहन हैं, उहे खेत हम बेच देहे होई, तो कुछ न हो, सब सही रहे। हाँ, सही रहन, सही है। हाँ। लेकिन अब इनका हियाँ रहे न देब, बस हम ना रहे देब। हाँ। चलो। बुआ, अरे फुफ्फा के तो वह देखत तो वह खाए दौड़त यहाँ। अरे पहले सुने न इनके बात सब ना। हाँ, तो ठीक है ना, का हम छोड़ के चला जाब? का भा अब? चला। अब का? कहा तो है, सुना। हाँ, सुनावा। जौन मन कहा तो है, इहे रहा कि हम चाहे अलग होई, चाहे जैसे जौन ते रहबै। ये पहले सुने होता तो हम का करे बिना जाबे करी। पहले तो हम माइक कहे खूब चलत रहे, हम ये न रहे। का बोली भाई, सुने ना का? चला हम भियान आउब। चला बुआ। कहा तो है? हाँ। भैया, उ बाबा से तनिक उकल लेहा, हम आउब उहीं, हम चल के जौन टा अब एक कहत यहाँ, वो बाझिन यहाँ, बाझिन यहाँ, तब हम प्रयास इहे करब, अब हम दवाई उवाई करब, जौन भी कमा धमा के, चला डॉक्टर वॉक्टर के दिखा के जौन अटे, अगर कौनो कमी होए तो ओका उकरा जाए भैया। अब हम हाथ जोड़ते ही, अब हमसे जौन होई के होई के। दवाई मेरे बाबू खुदे कहत रहन हम करा देब, जितनी पिलसिन यहाँ कहत रहन बिटिया सब तोरे पीछे लगा देब। तो अब हमसे जौन होई गे तौन होई गे, अब देखत तो वहाँ अब हमहू के सबे। हाँ, तो जब शुरू से अगर ना सुने होते लेकिन ना। तोहार जौन भा यहाँ कुछ ज्यादा बोलते हैं। हमसे परत है उम्र में बड़ा और पदो में ना है, तो इनका हम हाँ, कैसे इनके भाई बंद कर दी, बोल दी। हम सोचे बुढ़ापा ही नहीं तो ही मार दीत ना। बड़वार भाई है, आप इनका समझावा ना है, कतो फंस जाएंगे ना। अब हम कान पकड़ रहे इनका सब एक ना बोला, भैया हमका दुश्मन जय दिन से हुआं से लौट के आए है ना, हम खात होत ना घरे। ये खातो ना, हम बहरे भले समोसा फमोसा खा लेता है या क्यों चाहे जौन हो। हमका तो अब जब दे, यहाँ के लाइयो, हम आ जानता बेटा ना तू। हाँ, तब हम गए, अब हियाँ से हमको गलतिया आपो का है, ऐसा ना हाँ, गलतिया हमारे बा। चल, चला ना बाबा, हो गड़बो करी। चला ठीक है, हम आउब बिहान आए। हाँ। घरा छोड़ के चला जा। घर छोड़ के वहीं चला जा, हमार होबे न करे, का हियाँ, हमहू मेहनत के ही। काहे चला आया? कहाँ चला जाई? हैं? कहाँ चला जाई? आज ससुरारी अपने और कहाँ? का हियाँ हमार कुछ ना का? का वहाँ अब तो हाँ ही है, यहाँ कुछ ना तो है। का वहाँ है? तो हाँ, अकेले बा कुल? और का? ठीक है, लाई लेहा अकेले। लेब तो ये। लाई लेहा अकेले। तो का बेदखल करा के छोड़ब भैया का मान के चला हियाँ से। तोहरे बस में ना है ना। हाँ। तीन जने के नाव भुइयाँ बा, हमरे, तोहरे, माई के, तीनों जने के नाव भुइयाँ बा। हमार नौना वाली भुइयाँ न खा लेबे तू। वो तो वक्त बताए। हाँ, वक्त, हाँ। वक्त जौन माई के नमो बा, उहे बहुत करिहे तोहरे नाव कह सकत ही। उहे चाहे जौन करे। जौन तू करता है ना, हाँ। ये ठीक ना करता बस। जौन तू सब क्या हो नीक के हा, जौन तू सब क्या नीक के हा। हम तोहरे हित के लिए बहुत नीक करे हैं, बहुत नीक लेकिन तो खराब लागत है। भाई होबे करती। हाँ। तोहरी के नाई से भाई होबे करती, बहुत नीक करे वाले ना। हाँ? कि वो एक भाई के मेहरारू लड़के, मेहरारू जौन ते उकर जात, ओकर साथ दे के बजाय ओकर अच्छी अच्छी शिक्षा द्या, इनका छोड़ द्या, ये दहे जौन आटे इनका दवाई करक द्या, तो ई हो जिंगे, वो हो जिंगे, रुपयो बर्बाद होए, नहीं मर जाए, कहो ऐसे, ऐसे भाई होत हैं। अरे हम तोरे अच्छाई के लिए सोचे रहे हैं। अरे खूब अच्छा सोचा। का नहीं सोचे बतावा? खूब सोचा। अगर तू छोड़ दे होते भौजी ने, तो हाँ दूसर बियाह कराइत, तो हाँ जौन है बियाह कराए के बाद तोरे लड़किया बच्चा होते तो हाँ वंश आगे चलते। हाँ। अब चले? हैं? अच्छा। हमका कितना दुख है भाई। मतलब, अब एक जौन, कहा जौन बियाहवा दूसर करौते, ओकर अल्ट्रासाउंड उंड जाए के पहले जांच ओंच, ओकर चेकअप उकअप करा लेते, तो ओकर बाद बियाह करौते, तो ओकरे बीमारी ना आए, ओकरे लड़किया ना होइहैं। कहो मनई के जीवन में कब के का हो जाए, कुछ पता है? तो हाँ मेहर बा, ओका बियान कुछ हो जाए, ओकरे कुछ कौनो बीमारी निकल जाए, का करबा, ऐसे करबा? हैं? उनके का होए, उनके कुछ न होए। अरे, तोहरे चढ़ा बा, बिंद हो गया है, मोतिया बिंद। बस भाई। बात मान, होश में बोले हम, ठीक है, जान ले, अब हमारा मूड है बहुत खराब, हट जा हियां से, हटा, उठ ले। मतलब तू उल्टा सीधा बोल रहा है, अब हम कुछो भी करे तैयार रही, का बता देते हैं, अब हम कुछो भी करे तैयार रही। ठीक है। तो जा, समय बताए। हाँ, देख ले यार, समय जौन कुछ होई, कोई समझ गया कि नहीं? होई गई, देख लीन सब कहीं।